ये देखो, 6:30 बजे वाला होइ गा है, अभी तक कलुआ बजरिया से नहीं लौटा। का जानी कितना खरीदारी करत है बजरिया में। हाँ बहिनी, चाट मंगाए रहे, जात रहे कल्लू भैया, हम कहन कल्लू भैया तनी हमरो के दुई पट्टा चाट ले आयो, दुइ ठो बर्गर लिहे आयो। वह बहिनी कब से राह देखी थे कल्लू के, कब लेके आवे चटवा बर्गर, कब हम खाई मजे से। काहे से अबिन घर केउ है ना, सब जनी गवा खेते, अब लेके चली आवत कलुआ, चुप्पे से खा लेत, केहू जानी नहीं पावत। नहीं तो सब जनी खेतवा से आ जाइए ना, तो सबके दिए के पड़ी। अभी नहीं दहिजरू क पुतऊ कलुटऊ लौटबे नहीं किया बजरिया से, का जानी का का खरीदत है। अरे बड़की अम्मा, इंतजार की घड़ी खत्म। आई गा तहार कलुआ, चाट और बर्गर लेके तुहा खातिर। अरे, ले आ कलुआ भैया, ले आ, ले आ हमरे, ले आ। अरे कल्लू भैया, यह चटवा बर्गरवा बिना ना, कब्बे से हमार जियरा छटपटात रहा, कब्बे से तोहार राह देखत रहन। अरे बहुत बढ़िया करे भैया, ले आयो। का करत रहे बजरिया में, इतना देर लग गया तुहे? अरे बड़की अम्मा, जनबे करत हूँ, बाजारे बाजारे अब तनी टेम लागत है। मिल गए हमार फुलगिया ना, वही चटवा दुकनिया पे। तो कहेन हमहू खिया दो चटवा, तो कहेन खाई लियो, काहे न खियाइब। तो दुई पत्ता चाट बनवाए, ननू खती, अपने खती, तो दुई जनी खावा गया। तो ही लगे आवा जात है बहिन के खाए खाए के। अरे लावा भैया लावा, हाली से खाई लावा, हमसे बर्दाश्त नहीं होता देख के। लावा जल्दी से लावा, नहीं तो बुढ़िया उढ़िया जइहैं तो अनु पचन के दिया ऊपर ही खाए के। लावा खाई हाली लावा। तू तो खाए के अइबे की हो कल्लू भैया बजरिया में के चटवा वटवा? हाँ, हाँ, बड़की अम्मा, हम खाए का, हम तू खाई लियो। चली बहिनी, मजे से खाई चाट और बर्गर। काहे से कुल घरा भर गा है खेते सरपुतिया तूरे। वही खेते में पचन तूरे सरपुतिया। चली थे भाई, हम तो मजे से खाबे चाट और बर्गर। बहुत मस्त चाट बना है बहिनी, बहुत मस्त बना है। तनी और मरचवा परात बहिनी, तो और मजा आवत खाए में। ऐसे तीत तीत चाट मिल जा बहिनी, तो जाने लो खाना मिले चाहे ना मिले, कौनो फर्क नहीं पड़ता, पेट वैसे भर जात ना मस्त चाट खाए के। अरे बहिनी, हमें बहुत पसंद है चाट, चाउमीन, बर्गर। जाने लो, ई चाट, चाउमीन, बर्गर हमार जान हो बहिनी, जान। हर बाजारी के बहिनी चार पत्ता चाट मंगाए खाई थे जरूर हम। हर बाजार के बहिनी, हाँ, हमार अक्को बाजार छूटे नहीं पाता कि हम चाट ना मंगाए खाई। यह बर्गर वो लो खाली बहिनी, नहीं केहू आ जाए तो गड़बड़ा जाई। हाँ? हाँ, मजा आइ गे बहिनी, मजा। बहिनी, टंकी तो हमार होइ गे फुल, अब चली थे मजे से सोइबे। हाँ, हाँ बहिनी, हम कुछ खाई लेते पेट भर के, तो बहिनी हमार कौनो काम बूती करे के मन नाई करत है। यह मना करत है कि कितना जल्दी ओलर जाई। बहुत बढ़िया हवा दिया था पंखवा। कल ही अभी मंगाए हैं बहिनी बजरिया से, और बड़ा बढ़िया पंखा दिया, गारंटी के साथ हो। 1 साल के गारंटी बा बहिनी, 1 साल के अंदर अगर बरी बरी जाई तो बदल के दूसर मिल जाई। बहुत बढ़िया पंखा बा बहिनी, बहुत बढ़िया। हवा हवा एकदम ठंड ठंड मस्त मस्त हवा दिया था। इतना ठंडी ठंडी हवा दिया था, जैसे लागता कूलर के हवा हो, कूलर के। अरे कूलर एकरा आगे फेल बा, इतना बढ़िया हवा दिया था ठंडा ठंडा। चल थी बहिनी मजे से सोइब। हमके नीक लागे चाट चाउमीनिया पिया, बरसे जब पनिया पिया ना, बरसे जब पनिया पिया ना। अरे माई हो। गरम बा कढ़ाई तेल डाला रजऊ, गरम बा कढ़ाई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। अरे ये देखो, मोटकी तो खर्राटा मारत ही वाला रिके। मोटकी, अरे या मोटकी। अरे या मोटकी, मोटकी, मोटकी रे। का हुए? का खोपड़िया बाप चकरात हमार कब से? मारे सूत बापार की है, कब से ही चिल्लात है मुड़वा पाई के। अरे मोटको, दिना भर सोइबे करबू तू? अउ इहो कौनो जून होता हर सोवे के? देखा तो भैया लोग, गदा बेरिया जून होत है, गदा बेरिया के। और ये मोटको घोड़ा बेच के सूतत है ना खटिया पर आराम से। अरे तो का करी जब तबीयत नाहीं ठीक है हमार? चली लड़िया ढकेली का तोहरे खातिर? अरे मोटको, तुम हरदम बीमारी पकड़े रहत हा। अगर सोए वोए भय हो तो चलो खाना वाना बनाओ। हई देख मोटकी मछरी लाइन बढ़िया रोहू के, अपने मड़हवा में की बढ़िया मछरी, सुखिया काका कह रहे मारे, तो उन्हीं से खरीदे हन 2 किलो मछरी। और हले चल तरी वरी के काट धोए के बढ़िया से बना चटपटे मछरी, सब जनी खावा जाए तब मिल के। मछरी नहीं, कुछरी अब हम बनाई दियब तुहें। यहाँ हमार वैसा तबीयत नाहीं ठीक है, वरना चली मछरी बनाई के दिए। अरे का भवा मोटको, अब का होई गे तुहें? अब कौन तिजोरिया धई दिहिस तुहें, हरचवा माई पकड़ दिहिस? इतना जोर से बुखार चढ़ा हमरे आज दिन भर। तुहें का पता, तू तो अपन घुमंडा मारत हो गाँव भर में जाए के। हाँ? आज भी नहीं हमरे इतना जोरी बुखार पकड़े है, दिन भर आज ही खटिया पड़ी है हम। अक्को दाना अन्न के हमरे मुँह में गए नाहीं अभी नहीं से, ना कुछ खाए हन ना कुछ पिए हन। बुखार उखार में वैसे कुछ नाहीं नीक लागत। अब का जनी दवाइयो ववाइयो नाहीं लाइ के दिहिन कि ले लो खा लो मोटकी, तनी बुखार से आराम मिली। सब जनी अपन जाए के खेते पहुँचन सरपुतिया तूरत हैं। केहू के हमरे बारे में कौनो फिकरे नाहीं है, हम चाहे मरी चाहे जी। वो तो कहो कलुआ आइ गया रहा, वही कलुआ से मंगाए हैं दुकाने पर से दुई गोली, उहे दर्द के गोली खाए के लेटी है तब से हम। हाँ? और जब तक दवाइया का असरिया रहा तब तक कुछ आराम मिला रहा हमें। दवाइया का असरवा खतम होते गए, इससे मेरे मुड़वा हमार पिरात, जान पड़ा था मुड़वा फाट जाई तुरंत। अब भूखियो लगा बड़ा जोर से, लेकिन का करी, कुछ खाए मनो नहीं करत है। यह मन करत कौनो चीज रहे तीत तीत पकौड़ी सकौड़ी, वह खाई खूब तीत तीत, लेकिन वो केहू नहीं बनाई के दी हमें कि बेचारी मोटकी दुखी बेराम बा, दे दी बनाई खा ले दू ठू। अरे चुपाई मारे रहो मोटकी, चुपाई मारे रहो। सुखवा गा है बजारे, अब फोन कई देई था, अब दवाई लिहे आई ऐसे। रहे देते वो लड़के, आराम कर, हम चलती बनाई लेबे। जाई था हम बनावे, अब मछरी की पकौड़ी बनाए के लायक तोका दिए बे। ते खाई लिए और खाए के आराम करे तनी। आराम कर मोटकी, आराम कर, तब तक दवाई अब लेके आ जाई सुखिया। मछरी की पकौड़ी खाए के दवाई खा लिए, वो मिट जाई तोर बुखरवा। का आराम करी? अरे मोरे मैया हो, इतना जोर से पीरा है देहिया में, कैसे हम आराम करब? जैसे लागत है अब खोपड़िया हमार दग जाए, इतना पिराता हमार खोपड़िया। भूखियो लागा, और दिन में से कुछ खाए नहीं, बहुत जोर से भूख लागा। भूख के मारे पेट में चूहा कूदत है। अच्छा रो ना मोटकी, रो ना, अब्बा हम पकौड़ी छान के तुरंते लाई थे गरमे गरम। रो ना, ओलर तो अधिक ओलर के आराम करते। हाँ तो बहिनी, कैसन लाग हमार एक्टिंग या तोहरे बचन के? हमें कुछ आवे चाहे ना आवे, लेकिन एक्टिंग करे तो अइबे कराला, नंबर 1 एक्टिंग करीला हम। हाँ, बहुत बढ़िया एक्टिंग करी था। हाँ, के चाहे बनाए मछरी कुछरी, हमें सिर्फ खाए में मजा आवत है, बनाए बनाए में नहीं मजा आवत है। लेकिन एक बात बा बहिनी, हाँ, एक बात बा, हमरे बनवारी चाहे जितना गुस्सा है हमरे ऊपर, लेकिन बहिनी बहुत आराम हमें दिया था। कौनो बात होत है, तनिको तनी भी हमार तबीयत अगर खराब हो जात है, बेचारू अब जीव जान आपन लुटा देत है हमरे ऊपर। हमका बहुत मानत है बहिनी, हमार बनवारी बहुत प्यार करत है हमसे। चले बढ़िया से तौलिक मछली के पकौड़ी बनावे, तौलिक हम चली था सोई आराम से। अब्बा बनाए के लेके आई है तो खा बहिनी मजे से, हाँ। अरे लाखों में एक हमारे पिया हैं, बड़ा प्यारे पिया हैं, बहुत प्यारे पिया हैं। जाओ बहिनी, हमरे तो नींदिये नाहीं आवत है अब। इतना बढ़िया नींद दे के सूतत रहे ना, और बनवारी आज जगाए दिहे। अब नींदिये नाहीं आवत है, का करब अब बैठे बैठे। लाओ चली तो दू चार घर घूमी लिए, चली हाल चाल ले ली, देखी का का हुआ था गाँव भर में। का करत हो चटकीला? अरे आओ बड़की दीदी, आओ बैठो। और का होत हो चटकीला बहिनी? का होत है का बड़की दीदी, यह माठा वाठा मही था। कहे लाओ बटुरा 2-4-10 दिन के, लाओ मठवा मही लेई। भैंसे तोहर लागत ही ना बढ़िया से, लाते तो नाहीं मारत। नाहीं बड़की दीदी, अब नाहीं लाते तो मारत ही। अरे गए रहन वो बाबा के है ना, तो बाबा भभूत उभूत दिहे रहे, तो वो लाइक खवाएन भैंसिया के। और एक ठो तबीज दिहे रहे, वो तबीजिया पहिराए, तब से पड़िया हमार बढ़िया ही। अब भैंसियो बढ़िया से लागत ही, लाते होते नाहीं मारत ही, बढ़िया से दुहे देली, और दूधो देली बढ़िया। अब ठीक है जीजी भैंसिया हमार। चला ठीक बा हो चटकीला बहिनी, बढ़िया बाटे। भगवान करे तोहर भैंसिया नीके नीके लागे, ढेर ढेर दूध दिए। हाँ, मठवा मठवा मही बहे कि महे थे अभी? जीजी मही लियन, मही लियन, अभी एक घिया खराए खा बस और कुछ नहीं करे खा। अरे तो लाओ दियो एक आध गिलास मठवा हमहू पी। जब आई यहन मौके से तो दियो। हाँ ले लियो बड़की जी, लियो पियो। वो तो हम जानते रहन बहिनी, ई मोटको यही चक्कर में आए रहन। हाँ, जब कौनो काम रहा तो तब दिखाई पड़ल मोटको, नहीं तो नहीं दिखाई पड़ते न। अब बहिनी मांगे वाली तो इनके आदत बई जो कब्बो नहीं छूटी। इन्हें शर्मो नहीं लागत मांगत के मोटको भैंसियों के। जान लो बहिनी, बड़ी मौके से आई गए रहन। मठो पिए मिल गई एक गिलास, पेट भर गए। मजा आई गए बहिनी, मजा। तनिको खट्टा नाहीं रहा मठवा, जैसे दूध रहा दूध। का भा बड़की जिज्जी, बढ़िया रहा मठवा? बहुत बढ़िया रहा बहिनी, बहुत बढ़िया। मजा आई गए एकदम से मजा। अच्छा तो जटकीला बहिनी, अपन दही हुई माठा, घी हुई खरवा, चली देखी दखिनाही वाला लड़की का करत, नोने के घरा जाके देखी तनी। हाँ, हाँ, जाओ मटको, अब जाओ, जाओ दूसरे दुआरी पे मांगो, जाओ। अरे मोरे मैया रे मैया, बहुत तेज गर्मी हुआ था। जान पड़ा था बस जनवे निकल जाए गर्मी के मारे। लागत था हमें भगवान जिंदे फूक दिया गर्मी से। और इतना जोर से गर्मी हुआ था, ये महजा काटा बिजलियो काट दिया था। हाँ, नहीं ते का जानी कौन मेर के बिजली दिया था। अरे उनके समझ में नहीं आवा था कि मनई यह गर्मी में जिंदा रही कि मर गई है नहीं बिना। अब बिजली वगैरह तनी सही से दिया रहा टाइम से तब वो ठीक रहा। हैजा काटे बिजलियो काट दिया था कि पंखा वंखा ना क्या चला पावे। गर्मी के मारे मनई मर गया। ला हाली हाली चटवा खाई ली बहिनी, तो हमार चटवा सराय जाई। बड़ा चटकार चाट बा बहिनी, मजा आ जाता खाए के, बहुत मजा आवत है। ललका, अरे या ललका बहिनी। ललकी, या ललकी। यह देख, आई गेन मटका दलिद्दरिनियो भिखमंगिनियो। का जाने सोहत रहती मड़की, का करत रहती, आई पहुँच जाती तुरंते। अरे का करत ही हो ललका बहिनी? कब से गोहराई था, एको दाई बोलतो नाई ही। ई घरे में बैठी हो तब्बो। अरे आओ जिज्जी आओ, गोहरावत रहे तू तो सुने नाई, हरी ना नाई बोलन। आओ जिज्जी आओ, बैठो आओ। अरे का खात रे ललकी? का हुआ खात है? बड़ा बढ़िया महकत है। चाट हो का खात है ललकी? हाँ जिज्जी हाँ, आज बाजार रहा ना, तो ही बाजार से चटवा मंगाए रहन खाए खातिर। हमहू तनी खवा देते ललकी चटवा। अकेले अकेले आखिर खात हते। अरे बड़की जिज्जी, तनी पहिले आए हो तू, तो ठीक हो रहा, तो दही दे दे तनी। अब तो हम जुठा दिहन एका। अब कैसे दिए जिज्जी तू है? अब एक्के पत्ता मंगाइबो किहे रहन। ललका भतार काटो। तू नहीं जानत रहे कि वो बड़की जिज्जी आई है, तो तनी निकाल के धर नहीं पावत रही हमरे खातिर। नहीं दुई पत्ता मंगा लियो तू चटवा। दूसरे के लेवे जानत थियो, आ देवे नहीं जानत थियो। और हम जौन चीज मंगाई थे, तौने खवाई थे तारे सब जनी के। आ तारे सब जनी अकेले खाई ले कल्ले से मंगाई के। हमें नहीं दे तू तनिक। बहिनी नाको मायन हम इनके घरे। जाई था जुल्फा हो, खा लो तू अकेले अपन चाट, भर लो अपने ढीढ़ा में। हले मटकी, हले चीख तो पकौड़िया, ननवा ननवा ठीक बा कि नाई? पहली बार बनाए हैं पकौड़ी, देख नीक बा कि नाई? हाँ, कहाँ चली गई मटकी नाई हिया? अभी तक तो ही खटिया सुत के कहरत रही, ओकरे बुखार धरे रहा खूब जोर से, जर चूड़ी धरे रहा। अब कहाँ चली गई मोटकी यहाँ से? मोटकी, अरे या मोटकी। अरे बड़कऊ, बड़की जिज्जी तो गंगवा में टहरत ही ने। या कहाँ गोहरावत हो बड़की जिज्जी के? गंगवा में टहरत ही? अरे ओकरे बुखार धरे रहा, चूड़ी बुखार पकड़े रहा, खूब जोर से कहरत रही ही सुती के। और कहाँ गंगवा में टहरत ही, ओकर तबीयत नाई ठीक है। अरे भगतो बड़कऊ, तुहू जैसे हो मजाक करत हा। जूड़ी बुखार पकड़े है बड़की जिज्जी के, हम तो भली चंगे ही नहीं, टहरत ही पूरा गंगवा में। अब इनके हमरो घर आ रही, माठा आठा मांग के पिए ही एक गिलास। अब बुखार धरे तो माठा पिए दिन मांग के हमसे। एकर मतलब ई मोटको हमसे बहाना मारिन, हमें उल्लू बनाइन कि हमें बुखार धरे है, काम करे के मारे, खाना बनावे के नाते। अरे बड़कऊ जान ले, बड़की जिज्जी के मजा बजान ले, तू तो खाना वाना बना दिया था। बड़की जिज्जी तो आराम आराम से अपन घूमे, बड़की जिज्जी बढ़िया खाई के मस्त घूमे गांव भर में। अब बनवारी जाने खाना बनावे। करे चटकिलिया, ते जानत है कहाँ गई मोटकी? हमसे माठा मांगे हैं और मांग के पिए हैं एक गिलासा। ओकर बाद कहा तुम जाई था ललकी की है, अब कहा तुम ललकी की है जाई देखी का हुआ था। कहीं ललकी दखिनाही की है गए हुई है, हमारे की है ना है बड़कऊ जिज्जी। अच्छा रह जा मोटको, रह जा, आई था हम, आई था। तोहार अब्बा हम जूड़ी बुखार उतारी था बढ़ियन से आज। रह जा मोटको भैंसियो गदहियो रह जाओ। हमार तो ठिकाई गए। जदी बड़कऊ गाय बड़की जिज्जी के सोझावे, तभी ला बैठ के हम ही खाई पकौड़िया। ओकरे बाद चली मजा ले झगड़ा के। आज मटको भले हुमकी जइहे, भले कचरी जइहे, खूब लतावे न मुकवे नहीं अड़ावे, भैंसियो। हाँ, बहुत मटको बोला थी ना, बहुत सबके बीच में कूदे थी। आज उनका पिटाई है ना, तब मजा आई। ला वाले की पकौड़िया खाई चली, देखी मटको कैसन कूदी जात थी, लतावे मुकवे अड़ावे वहियन से। मटको नहीं थे, कहत रही हमरे जूड़ी बुखार पकड़ा, जूड़ी बुखार, तिजहरिया धइले हले बा बीमारी। हो देखो आए कि यह गाँव भर में टहरत ही न, घर दुआरिया दियत हू मटको भैंसी और घर दुआरिया? पंचायत करत हू यहाँ आए के। रहि जा मटको, रहि जा, बिना लाठी के तू नाई सुधरबू। लियो मटका, लियो लाठी लियो, और लियो लाठी। अरे मोरे मैया हो, फाट गया खोपड़िया। मर्द होई के चली हम खाना बनाए, अरे मटको चले घर दुआरिया दिया मैं। अरे मोरे मैया हो, मैया, खोपड़िया फाट गया। रहा दे बड़कऊ, रहा दे, ना मारो बड़की जिज्जी के, ना मारो अब। देखा तो बड़कऊ खून बहा तो बड़की जिज्जी मुड़ा में कि ना मारो बड़कऊ, ना मारो। अरे मोरे मैया, मैया। मटको तू अभी ना और पैबू, अभी ना और बढ़िया से पैबू। बहुत ज्यादा घर घुमनी होइ गई मटको, तू और पैबू, लात, जूता, एड़ा मुका कुल पैबू। तोहरे सब जनी बोलो, तोहरो सब जनी के एक डंडा बंद दिए। तोहरे सब जनी मिलके मटकी बिगाड़े हियो। चल भाग ले रे, देख नहीं भाग ले यहाँ से, नहीं तो अपनो सब कूटा जावा जाई। अरे मोरे मैया, मैया, अरे मोरे दादा, दादी, बहुत जोर से खोपड़िया पिरात। अरे मोरे मैया रे, मैया रे दादा। रह जा मटको, रह जा, ऐसे नाई तू सुधरबू। तुहा उठाए के पटकी तब तुहा पता चली। उठाए के नचाए नचाए फेंकब जाए कड़ाही में गिरबू मटका धरो। ओम जय बजरंग बली, तोड़ दे मोटकी के हड्डी गोड्डी। अरे